ए गंगाराम के माइया। ए, जस नाम ले गंगाराम के माई ही। जौन पशु आहार रहन, ओका हम खरीद के लाए रहे। जौन चोकर का बोरी लाए रहन, हम लेके आए रहे। पानी वानी हम पियाई थी भैया। ये बोलत रही, हम लेके रहे। ओके बच्चा हम निकाले रहे। तो करे रे, धूप ना निकलत है, इतना तेज ठंडी लागत है। का जानी कहाँ के डब्बुआ, सारा दिन घूमत रहत, देखत है ऊपर ही पूरा पाथ के रखे बा, गिर गिर जाती है। करे डब्बुआ, ए डब्बुआ, हियाँ आ। का बाटे तोसे माँ, सही से नमवा ना लेवावत का? नमवा लेत तो ही, तहार कैसे नाम लेई? अगर सही से नाम लेके लेवा कर, नहीं जिन बोलावा कर हमका। तो का बोलाई तोका? हमार दिव्या नाम है, ठीक है ना? उल्टा पुल्टा नाम जिन लेवा करा। वह डिब्बा टिब्बा डब्बा का नाम है? एका ऊपर जौन ये सब बा, पूरा ऊपर समकिया डाव, अच्छा? आ तू ना करबू का? ना, ये हमें ठंडी लागत है, हम ना करबे। हम मनई न होई, मने ठंडी ना लागत? नहीं, तोरा ना लागत, पूरा हियाँ से तक ऊपर समकिया डाव। घामे में आके बैठी है अपना आराम से। हमरे बहुत जो ठंडी लागत है, हमका बहुत जड़ात, हम जड़ही यही। तू ना करबू त का हम करबे का? हम ही तो करी थी। पूरी ऊपर हियाँ से तक ले जा, समकिया डाव। ठीक है, जा जल्दी समकिया। समकिया ही देत ही। जा। जल्दी जल्दी काम कर, खाली टाटा बोला इनके बस। एक बात बता दी, बोलू जिन हुआँ बैठे बैठे, आर्डर जिन लगाऊ, हमका बताई देत ही। अच्छा, टाटा ना बोला, हमरे मुड़वा पे ना चढ़ जा, ठीक है? अब वही कंडिया रख ली, चढ़ी आई थी, बताई थी तोका वही। चढ़बू तो है ये। चढ़ा है ये का? करे रहबू ना, मने काम का देत गया का तू? काम बहुत करे रहबू, जहाँ जाबू वहाँ काम दे। अच्छा, तोड़ा ना कंडिया, तोड़ डावत गया, पूरा उहिप देखावत गया। हम पाथे ही चाही, तोड़ी चाही, एक बनाई चाही, जोन कही, तोसी का मतलब है? खड़ी खड़ी रहे ना, बिठौल लगा में अच्छा लागे, ठीक है, तोड़ा ना। बैठे बैठे हमका आर्डर कम लगावा करा, करे धारे आर्डर कुछ कम लगावत ही। सही सही, जल्दी जल्दी, अच्छा अच्छा से कह के आवा, चला घरे खाना बनावा। तू का करती है बैठे बैठे? हमें ठंडी लागत है, हम ना करब काम। हमहू ना करबे, जा करवाइन ले फिर अब तू। ना करब, हमरो ठंडी लागत है, मऊ जाते ही बैठे। इनका देखा कैसे लड़त यहाँ टाटा के, तू ना बनाओ तो खाओ तू, बनाओ तो खूब अच्छे, चलू खाओ दोनों हाथे। खा भइये का। चला ठीक है, बने तो का देब खाऊ। खा भइये। कंडी खड़ी ना करे, चली गए, इतनी लड़ंकी बा। तू कम लड़वासी है का? अच्छा, ए डब्बू, यहीं चली जाए, अच्छा? नाम हमार ठीक से लेवा करा, बताई देते, नहीं जिन लेवा करा। का ले तहार नाम ठीक से? हमार नाम दिव्या बाटे, ठीक है? अच्छा, डब्बा है तहार नाम। ज्यादा कपारे चढ़त यहाँ। तू ना चढ़, तू। चढ़त तो है ये, चढ़त तो है ये। चढ़ा, चढ़ जा, हमरे मुड़वा पे चढ़ जा। चढ़ जाबे करबे। छेमी भरे के यहाँ इनका बहुत आवत है बोली। अपने जैसे नैहरे में कौनो काम हम करे न रहे। जब से आए हम करत है, तू कुछ ना करे यहाँ। ई का बा, हम तो करत रहे कमो, अपने बैठे बैठे आर्डर लगावत यहाँ। का करी ना बैठे में, ठंडी लागत है। अच्छा। हमरो ठंडी लागत है, अब हमहू ना करबे। हाँ, जिन करा और अपने भैया से कह दू आवत है ना, हाँ। हमका ब्लोअर लगाए देंगे और गीजर और पानी गरम करे वाली मशीन, उस नहाबे और हीटर लाए देंगे तापे बरे। तोका हम कह दे भैया से लकड़ी ना खरीद के दिए, तापू फिर। तो का चाहत है रे, हम मर जाई? मर जा तो छुट्टी मिल जाता है हमका। हाँ, तू रहू। रहा भैये का, रहा भैये फैल के एकदम। हाँ, खूब रहू फैल के। रहा भैये। अच्छा, हमसे लड़ ना। जे जौन भैंसिया दूधवा देहे बाटे, ओका खोवा उठ दाव, ताकि हम खा लेई। अब भाई, और दे मोटका भैंसियो तो का चली खोवा उठ के खियाई, तू और मोटाई जा, कोल्हू होई जा मोटाई के। ऐसे तो आज जबान रहे ना, ससुरे जाबू ना, तार अखी लगा के जबान खींच लेंगे। जैसे हम तो यहाँ खींचत ही का? हाँ। देख लेबू ना, देख ले, तू देख लेते, ठीक है? अच्छा, ठीक है, जा ऊपर ही कर, हम जाते ही खाना बनवाए। जा तू ना है। हाँ, ठीक है, जा। ये हमसे ज्यादा लड़त रहत है, रोज रोज इनके नौटंकी बढ़त चली जाती है। एक आध दिन इनके घुटकी दबाए के धई के मारी डालब, हो जइहें सही। का बिट्टे? का भैया? का करती आई है तू? देखत ना आया कंडी समकियावत ही। ओ कहाँ गन? गंगाराम के माई कहाँ गए? पता ना, अबे ही बैठी रही, आर्डर देत रही, भाई कहीं उठ के गई का जनी कहाँ। एक बात बतावा तू। हाँ? उन खाली खाए के अपन देह बनावे और तोसी काम करवावत हैं। का करी अब हमसे काम करवावत ही तो? एका हम देख ना पाउब, तू रोज काम करा, तू रोज चूल्हा बर्तन सब कुछ करा। गंगाराम के माई खाए के पसरी यहाँ है। हाँ, देखत तो आ, का करी अब हम, का बोलबे करी उनका। ठीक है, हियाँ चला बताई हम उनका। चला। अब करे तो का काम करे, कहाँ जात है, कहाँ लिया जात है इनका? कब हुआ? काम करे कह रहे, काम करती एक काम बतावा तू हमका। बतावा। तू इतना बड़ी होई कि यहाँ मोटी ताजी फर्स्ट क्लास से है, ऐसी बेचारी से काम करावत यहाँ तो? वो बेचारी वो काम करे, अपने कल कोई बियाह शादी होए, घरे जाए, शिक्षा देते ही ओका हम। तो यह शिक्षा तुहू ले ना, ई बियाह शादी जहाँ होए, उ हुआँ काम करे, तू जहाँ है बाटू, तू हियाँ करा। हियाँ सीखे रहे तबे तो जाए हुआँ करे। ओका कहत है काम, ये भी ना काम करे, बोला तू लिया चला जाता, तू कहाँ से आई गया हा? पहले बात सुना, ई बिट्टी काम ना करे और तू करबू अब। तू सारा दिन घूमत रहबे ना, तू काम करबे ना, तार बिट्टी काम करे। ए गंगाराम के माई या। बेइज्जत से नाम ले, हम गंगाराम के माई यही। गंगाराम के माई भइन या तू। सही से बोला, जैसे ना राखी लगा के जबान खींच ले, अब समझे कि नहीं? एका त हमका करे के चाहिए। अब भाई ज्यादा बोलू ना, डेढ़ हाथ डाल के पूरा जमीनिया निकाल ले बैरवा और राखी लगाए के भूज के खवाए दे कुकुरे का। निकारा तू, निकारा, हमार जबान निकारा, आवा निकारा, आवा, तू जबान निकारबे हमार। तनिक स्लो बोला, गौना देसवा वाले देखत हुइहें, एका त ना एक पैसा से। गौना देसवा वाले देखत है, तोका ना देखत है, एक ठे बहिन आता है, हमका गुण सहूर सिखावत है, तू लेके चला जाता है। गुण सहूर तू अपना सीखा, तू त कुछ कइले। हम तो सीखे यही। एक काम करा, तू ज्यादा बोलत गया है अब। तू ना बोलत है ज्यादा। ई तोहार बोली गंगे राम सुनिए, हम ना सुनब। हाँ, तो सुनबे करिए, तू का करे बोलत है, का करे बीच में आया है? बंटवारा हुए घरे में। अच्छा, बंटवारा करे आए हैं, बंटवारा करउबा? हाँ, होए बंटवारा। चल, हम चलते भाई, उसी बताई थी। अब चला गंगाराम के लगे चला। गंगाराम इज्जत से नाम ले, हाँ। हमारे भाई हैं, लेब का करबो? चला, तू अब इनके बताई थी। आवा। ए, देखा था का बोलत है? का बोलत था? इनका समझाइ ल्या। का समझा ली, का समझा ली, बतावा। देखा, ई छोटवार या, एसी इतना काम करावत है, देखा, इतनी बड़ी है, वैसे ना छोट होइ जात है। पागल हबे, उमरिये का बा एके, अबे ये बहुत बाढ़े, ठीक है? मान ला ना बाढ़िस तो का काहे ना बाढ़े? हम तू इतना बाढ़ा ही ना बाढ़े। ना बाढ़े तो कल के दिन एका बीम मरावे के पड़े। बीम नाहीं, हम जाब दवाई लेके आउब, ठीक बा? एक गोली खियाउब, इतना बड़ी है। और एक दूसरी खियाउब ना, थमाओ तो बड़ी होई जाए। भैया सुना, पहले बात सुना। हाँ, बात हमार बेइज्जती जिन करा तू सबे, पहले जौन भौजी करे हैं, उनके सलाह करा, ठीक है ना? का बात ये बताओ? ओका काम करावत रहे, चल काम कर, काम सिखावत, ओका गुण सहूर सिखावत है। एक गायन ओका कहता, हमार बहिन काम ना करे, तू करा। आ हमका कहता, गंगाराम के माई, हम गंगाराम के माई है। गंगाराम के माई थक गई, अनाई से कचर कचर ना कर तू सामने। देख ले। चुप रहा, तोरे एक पैसा अकेल ना, तोका पढ़ाई लिखाई सब बेकार है, समझा? बेकार ना है। चुप रहा, कौनो मतलब ना है। देखा तहा, मनसेधु के सामने ऐसे लबन लबन ना बोले के चाहिए। देख ले कैसे बोलता। खुदे ना बोले के चाहिए, पहले तू अपने घरे में भल ना आया थे, तू बहरे कहीं। हम का बोली? और का? एक काम करा, घरे में बंटवारा होए, बस हम कुछ ना जाने। बंटवारा? कैसन बंटवारा? कैसन बंटवारा होए? एक काम करा। हाँ, बताओ। अलगौजी करावत, हाँ, कहता चल अलगौजी कराई। अलगौजी हो जाए। ए, अलग रही। काम ना करिए काहे? काहे काम ना करते? नेका पूछा। कहाँ ना करतिन काम? काव करत हिन? खाना के बनावत है? काव करत ही भैया? पूछा इनसे काव करत ही, बतावा। का करत तू बतावा? खाना ना बनाई, तू ना देखते? खाना हम बने गए, खाए के पसर जात ही अपना बस। बतावा, पूछा इनसे। देखे ना, ना खाना बना, हमसे देखा, हम का दे। बात सुना पहले भैया, बात सुना पहले। हाँ। एक कुर्सी पे बैठे बैठे हमका ऑर्डर लगावे जाना थी। अरे छोड़, ये तो गुण सहूर सिखाओ, यहाँ सीख लेबू, कल के दूसरे के दुआरे जाबू, कैसे न होई बतावा? अरे हम बतिया मानता ही, लेकिन अब इतना ऑर्डर ना लगावे के चाहिए। जाए ना, इन कल के दिन दूसरे दुआरे जाइए, हाँ। काम करिए, हाँ। इनहु दूसरे दुआरे आए हैं, इनहु काम करे। हमें पूरा गुण है, सब सीखा है, सीखे सीख के आए बाटी। तब हियाँ ना करती का? और का? सीख के आए हैं तब। तो सिखावत यहाँ ना, सीख के जाबू तो हुआँ करबू, और बाद तू हुआँ जाबू, दूसरे के सिखाओ फिर। दिमाग तनिक आगे के सोचा करा, ठीक बा? आगे के ना सोचा है ना, वो काम करिए बस। काम ना करी त हम घरे के इतना बड़ा घर दुआर है, के करे थे? वह घर के बंटवारा करावत, हाँ, देख ले। बतावत हा, बुद्धिया भरिष्ठ होइ गया है का? तू बंटवारा, बंटवारा करे बाटा, न ता शादी बियाह, लड़किया बच्चा, का बंटवारा? एक काम करा। मैं हाँ न लड़किया मोहे राख करिया तोरे। तू मियाँ बीबी अलग होइ जा, हम और माई तीन जने अलग होइ जा, पोप खाब। ये दोनों जने अलग रही हैं। माई और का? मेरे साथे। टेंशन वो तो माई बताइए के केरे साथे रही हैं, हाँ। उनका कैसे कह देता? माई हम अपने कहती ले लेब। अपने कहती ले लेबे, अच्छी बात है, वो तो खुदे डिसाइड करिए ना कि केरे साथे रहा। चला ठीक है, अलगौजी कहता ना, इनका सबका अलग करा। ए गंगाराम का ए, देख ले कैसे बोलत है। बोले तू। देखा, ऐसे कचर कचर करती है, तबे कही थी। तोरे सामने ऐसे बोलत है, देख ले। बात खत्म करा, इनके साथे हम खुदे ना रह चाहते, ठीक बा? इनके हम बोली भाषा देख ले। एक काम करा, सब चीज तो बढ़ गया, डबल डबल। तोरे साथे हम खुदे ना रहब। हाँ, तू बिल्कुल ना रहा। हमसे ज्यादा बोला ना, बताए दे, कोच दे तोरे अखिया में। जोन भैंसिया ला, पहले सुनबू तो, शांत रहा। जोन भैंसिया बियान बाटे, ऊ कैसे बटे? केस का भैंस? वो भैंसिया एक भैंसिया हम लेब, हमरे नान के लड़के हैं, दूध पिए। एक दिन चारा डाले बाटू? रोज डाली थी हम। चारा पूरा माई जाए घास खोल के लावत ही। जौन पशु आहार रहन, ओका हम खरीद के लाए रहे। जौन चोकर का बोरी लाए रहन, हम लइके आए रहन। पानी वानी हम पियाई थी भैया हो। ये बोलत रही, हम लइके रहे। ओके बच्चा हम निकाले रहे। बच्चा तू निकाले रहे, ठीक है, अंवरिया जौन इतना रही, ओका के फेंके रहन? ओका तू फेंके रहे, ओका साफ सफाई हम करे रहे सब, गरम पानी के ओका धोए रहे। ओका 5 किलो गुड़ा और ओका अरहरिया मटरिया दलिया के लाया चुरक दे रहन। हम चुराए रहे, बजड़ी भात हम चुराए रहे। सुना, चीनी और सोंठ ओंठ के लाया दे रहन, जौन खुजड़िया खाया। अच्छा, जौन दुन्नो टाइम 5-5 किलो दुधवा अपना ढोकत गया, अपने ससुरियो भेजत गया, ओका? तो काहे ना भेजी, ढेर रात ओका सबको खाए बचा भेज दे। ओनहु खिया सब कुछ आवत तब भेज दे, ठीक बा? तोरे ससुराल से का आवत ही बतावा? हमार बियाह ना है भाई। तब फिर काहे बोलता है? जब तहार बियाह हो जाए, तू भेजबे। हम ना भेजब अपने ससुरारी। नहीं ना भेजबा, हो तो तब बियाह, जब तू अबहिने इतना बोलत हा। मिले उले ना, भैंसे उसे क्लेस्टा छोड़ दे। कैसे ना मिले? अलगाव जो, चला करा भैंस अपने लगे, हमार बेटा दूध दे, चला। तू कैसे ले तू भैंसवा? कहाँ? फिर आई गया ना, भैंस वैंस जाए ना। भैंस हम लेबै। रुक जा। ए, भैंस हम लेबै, इनका देहा जिन भैंस, बता देते हैं। हाँ। सब बात खत्म करा, भैंस खातिर झगड़ा ना करा, ठीक है? हाँ। 5 दिन हम लगाओ, एक दिन तू लगा ले। हाँ। काहे बिना? ऐसा काहे बिना? हमारे नान के बेटा है, दूध पिए। हम सबे पिए ना जाई का? हम से दूध माठा खाई थी, दही होई। हमहू सबे खाई थी, हमहू सबे खाई थी। हाँ, तो ऐसे टिड्डी ऐसे ना रह जा तू। ए, तो खाते, हमरे भाई खाते। तो पहले हमारी बात सुना, जात ही हम। हट जा, तब तोका मारत ये है। हम ये तो मारत तो है ये रे। का पर्ची हमारे लगे आवती है, अच्छा? भैंस वैंस ना मिले, जा, जाइए तू सब कुछ जा। मिले। भैंस मिले, भैंस हम लेबै। भैंस जाना दे, बता देत ही। अरे तू पागल ही है का? एक काम करा, हाँ। इतना शौक लागा है ना, हाँ। भैंस दूसर जी आई है। हाँ। आधे भैंसिया काट ला, आगे वाला हिस्सा तू ले ले, पीछे वाला हम लेब। एकदम तहा बुद्धि भ्रष्ट हो गया है का? काहे? भैंसिया काट देबे, दुधवा दे। दुधवा वाला हिस्सा हम ले लेब, हम दुधवा दुधवा। आहा, एकदम डपोर का डपोर है। लाओ, बाहर आ जाते ले आओ, तुम बताओ। वाह, देखा। ये पहले बतावा, तोरन का कचर कचर लगाए है? अरे माई, देखत तो है, अलगौझी करात, उनके बिया कौन ना करे, इतना बोलत, आटा पट्टा पर अलगौझी करावे आए हैं, और को काम ना करे देते। ए माई, हियाँ आवा, हियाँ आवा। गलती बा। या, गंगाराम के माई। देख ले कैसे बोलत आ, तोरे सामने ऐसे बोलत आ, हम गंगाराम के माई यही। बोला, तनिक शर्म लिहाज करे पर। हम गंगाराम के माई यही। तू कटर कटर बहुत करत हो, एका हरदम देख के जरत रहत हो। बस सही कहत है माई। कैसे बोलत यहाँ? का बताई, अब गलती तोहरो लागत है। का तई माई, भैंसे में सबका हिस्सा है, एना अकेल भैंस नहीं है। तू तो चला जाता कमाए, ए देखबा त हरदम बैठी रही मोबाइल लाई, कुचुर कुचुर पसरी रही, ओलरी रही। हम बैठी रही थी। सुना, सुना, कौनो बात ना, तू सबे इनसे दुखी है, त हमका से अलग कइ दे, बातें खत्म। बिल्कुल अलग हो जा। और भैंस तो लेबे करब, सीधे ना टेढ़े, प्रधान के लगे तक चलब, प्रधान के लगे तक ना मनबा ना, चलब कोर्ट कचहरी, हाई कोर्ट तक चलब, मगर भाई समझ ले। जहाँ चला जा, प्रधान के लगे सबके माई बाप छोटकन कहती रहते ने, ले ले अपने माई जाए, हम नौ साथे न रहबे। माई ले ले, हम भैंस ले ले, पहले सुना, पहले सुनत जा, ना तोहका देब भैंस, ना इनका देब, हम अपना नैहर से लियाए रही भैंस, हमार है भाई, हम जब तलुक जियब तब तलुक खवाऊ। ई बताओ, तू भैंस लेबे कि माइक लेबे, ई बताओ। हाँ? बोला। हम भैंस लेबे और माइक लेबे। अच्छा, दोनों लेबे, बहुत चतुर है तू। हमार बात सुना, ई जौन भैंस ये है, यो मामा खिए से आए रहन और अम्मा मामा खिए से आए रहन, तो एक ही चीज लेबे ना? दोनों ले। कैसे दोनों लेबे? मामा घर के दोनों सामान तुहिन ना लाई लेबे, समझा? अपना बहुत ज्यादा ना समझा, एक ठी हम लेबे, एक ठी तू ले। हम मरी जाब, तबे दोनों जने बंटवारा कइ लिया भैंसी में। अबे हम जब तलुक जियत रहब, केहू के न देब। हमार नान के बेटवा बा, दूध त पिए। हाँ, लगाऊ बे, संझा सबेरे एक पौवा लइ लू, पर ई कही दे कि हम तोहार सुन का आधा आधा दई देब, त केहू के न देब। एक पौवा में कहाँ तक देला दूध पीपे, बतावा? 1 लीटर दूध रोज पियत हऊ। अब दूध पियत खरीद लू। एक देखा। काय खरीद ले? तू तो जिनिन बोलू, जौन तू जिन बोलू हमसे। डब्बा। माई देख ले कैसे बोलत यहाँ। ए दुल्हन, तू चुप रहा। ए माई, ए। कटर कटर चला, सुना, हवा सुना, कम सुना, चला। सुना। हाँ। दूध पी पी, तबे देखा कैसे एकदम लाल गाजर भए यहाँ है। बच्चा के बहाना लेते कि बच्चा के पियउबे, अपना खुदे पी ले जात होइए। त खाए पिए घरे के पियब ना। लगवाई ला, पैसा हो जा, लगवाई ला। त कमाइए त लगवाई लेबे करबे। हाँ, तो हमरे भैंस हाँ, ये डेली से लगवा ली यार, जब घरे में भैंस या, तू कहा चाहता है कि दुधवा हम बेच बेच पैसा रखी? पैसा ना। हम जिया बेचब चाहे खाब, तो हम के पौआ देबे ना, उ सब इनके देब खा एक पौआ का जनी का होए, दे दे अपने माई के, अपने भैया के सब, आ चला हियां से। कैसे ना दे, सीधा घरे चला। ले जा तू भैंस ले जा, ता तू जुड़ा बस, ता छाती जुड़ा, ठीक है? सहूलियत है कि रहबा? हाँ, जा लेके नाचा खूब। चला, हमका भैंस से कुछ ना चाहिए, चला। इधर आवा, कैसे ना ले? पहले इधर आवा, सुना, तू ज्यादा कचकचात हू। अबे घरे दुआरे में आधा बा, एक कमरा दे के रहबू। अब हम बंटवारा करब। एक काम करा ना, ले। इनका कह दे, हमरा कह दे, गोदी करे ना। आधा गोबर तू ले लिया, आधा गोबर तै ले जा, पाँच। एक काम करा, सुना, तू एके बंटवारा कइ दे, हमहू बंटवारा कइ देते। हम दूध ले लेब, तू मूत ले ले। मूत तू ले हा, आधा गोबर पथवाए दे हमसे। गोबर तो पथबे करबे, लकड़ी में होए। परेशान ना होते, हम चलते ही प्रधान जी के लिए, कैसे ना देइए, सीधे ना टेढ़े देइए, आधा हिस्सा बाटे। ये सारा दिन घूमत रहते नहीं है, गाँव सीख के आवत हैं सब। चल पहले प्रधान के लेके। चला। इधर आवा, इधर आवा। इहाँ आवा, का बोलत है? कहा त ये? इधर आवा। जौन माई कहत यहाँ वही राजी होई। पहले सुना हमार ना भाई, एकर 4 दिन पहले दूध खरीदे के पड़े 60 रुपया किलो ना, तो गोड़े के पसीना मूड़े चढ़िए। ये तू चाहत है हमका सबका बर्बाद करे के? अरे चुप रह तू, तू ही ना आग लगावत हू, शांत ना रहबू। जौन पहुँच गया, सीधे मुँहे ले रहा। सब जने साथे रह, केहू अलग बिलग कुछ ना होए। हम मर जाब, त अलग बिलग होई। और ई गोबर चल जा। एका अपने हिस्सा में रख ला। चल लेता हूँ, चल, चल ताऊ कर। हाँ माई, रुका, रुका माई, ए पहले। डब्बुआ, ओका डल्लू लाइके रोप ले पीछे, ठीक है, ले जा घर में रख ले। तू रोप ले, ले आई के डल्लू, ठीक है? तू बड़वार होई गया, चुप रहा, तू बड़वार है, चल। चला माई। चला। भैया, अरे राम राम। भैया, अरे आप सबका स्वागत है रोपा मुत्थिन ब्लॉग में, और आप सब कॉमेडी देखें और अच्छा अच्छा कमेंट करें और कंटिन्यू वीडियो पड़े, आप सब बस देखें और एंजॉय करें। लगातार मेहनत जारी बाटे, प्यार दुलार सपोर्ट बनाए रखें। और भैया, अरे एक काम करा, ल्या, आधा एका तू ले ल्या, अब यही से आधा भैंस चराया। भैंस ना चराऊ, भैंस जानता हा, सुधारब। भौजी समझाई ले हा, तनी काम वाम कइ ले, ओकरा मोटा चली जात यहाँ जोन। अरे का डब्बो कह दे, हमार मोटाई ना निहार है। ए चीज का बताई तोका, तू कुछ खातू पीतू हबे नहीं। खियउबे ना करते तू। जब चलो भैया। तोका दूध पिया, तू कहबू कुछ और पिया, तो हम कहाँ से तोका समझाई? चलो भैया, आप लोग हम वीडियो अगर देखे होंगे तो आप एक ठे प्यारा सा लाइक कर देंगे और नए होंगे तो हमारे चैनल का सब्सक्राइब कर लेंगे। नमस्कार। राम राम भैया रे। और सुना, आज के बाद लड़ाई ना लगवाए। अपने मेहरारू को समझाई लिहा। ठीक है। चला। चला। चला, हो गया। एकदम।